पेन्ही ना बलम जी पियरिया, चली छठी माई के घाट, चली छठी माई के घाट। होई गईले अरघा के बेरिया, गीत गुजे रहा भा, गीत गुजे रहा भा। छठी माई के बनिहा कहरिया, दौरा धरी लीही माथ, दौरा धरी लीही माथ। जिज्जी, ए जिज्जी। का कहत है छोटकी? गेहुआ पीस उस के धइ दिए है जिज्जी, बजरिया से कुल समनवा लइके आइ गयू? बजरिया से कुल समनवा हम लाइ दिए है, जौन जौन हमरे याद रहा। दौरी लाइ दिए है, फल फूल लाइ दिए है, दिया लाइ दिए है, सब कुछ तो लाइ दिए है। अउर नाहीं हमरे समझ में आवत बा काव लइके आई। जिज्जी हो, सुपवा अउर उखिया लइके आए है उ? का होइ गई जिज्जी? अरे छोटकी, बहुत गड़बड़ होइ गए रे। सुपवा तो लाए, उखिया लाई भुलाए गए। हाँ? अरे जिज्जी, तू उखिया लइबे नाहीं किहू? अरे छोटकी, समनवे उखिया बिकात रहा, हम सोचे एका लिहे दिहे कहाँ चली, पहिले कुल समनवा लइ ली, ओकरे बाद उखिया लइके घरे चली जाइब। अब का होई जिज्जी? का होई का, जहाँ तक याद रहा लइके आए। अरे घरा में मनसेधू बाटी, नेवले का काम है, सब लाइब के हमार काम रहा। जहाँ तक हमरे याद आए तहाँ तक समनवा कुल लइके आए, उखिया भुलाए गए। छठ पूजा है, यही से केहू के कुछ कहत ना है। छठ पूजा ना होते ना, तब्बे जितना सुनावे के होते वे लोग के सुनाए नहीं। जाए दो जिज्जी, त्योहार के दिने गुस्सा ना करो। गुस्सा ना करी तो और का करी? अब के जाई उतनी दूरिया बजरिया करे? तुम्हें उतनी दूर उखिया लावे ना जाए के होई जिज्जी। हऊ जौन चमेली के मड़ैया बा, उनके पिछवनवा जौन पियरका घरा बा, उ केकर है? हऊ पियरका घरा? अरे उ तो देवकलिया घर है, काहे का भय? अरे जिज्जी, देवकलिया के खेतवा में बहुत मोट मोट ऊख लगाए हैं, चलो ना दुइ चार ठो तूड़ के लेके चला आवा जाए। अरे छोटकी, तब तो वो लोग के जानते ना, वो लोग बहुत झांस बने हैं, उनके खेतवा में से उखिया ना लेके बजरिया से लाई मंजूर बाय। अरे जिज्जी, का तू वो लोग के डेरात है? हम केहू से ना डेराइत। तू हमरे संगा खेतवा में चलो ना, जाइब खेतवा में खट से दुइ चार ठी ऊख तूड़ी बा लइके भागिब। अरे छोटकी, हमरे त बहुत डर लागत बा, ई कुल हम कहियो किहे ना है। तू हमार जेठान होके डेरात है, तुम्हें उखिया तूड़े के ना है कहते, उखिया तो हम तूड़िब। अच्छा, जब इतना कहते हैं तो चल देखी। अरे काहे ना हाली हाली चलती जिज्जी? अरे छोटकी, चलत तो हई, लेकिन हमरे बहुत डर लागत बा। हम तो कहत हई बजरिया से चल के उखिया ले लई तो ठीक रहत है। पैसवा का तोहरे काटत बा? हम तो पैसवा बचावे के मारे कहत हई। अरे छोटकी, जब 2-3 हजार के समनवा ले सकीते तो 100-150 के उखिया नहीं ले सकीत। बढ़िया बात समझावे से तोहरे समझ में अइबे नहीं करते। जानत है हमरे लोग के केहू करवैया ना बा, तब वो अपने जिद पे अड़ी है। लेकिन हमरे बहुत डर लागत बा छोटकी। आज बताए दिए तू डर के मारे कांपे लागियो। उनके खेतवा में से कितना बार उखिया लिए है तू जानत है? पकड़ाई जाइब ना तो दूबर पातर है भाग जाइबे। हम तो मोट के ही भागियो नहीं पाइब। अरे तू वही लोग का चिंता ना करो जीजी, वही लोग से तो हम अकेले में सलट लेब, खाली हमरे साथ में चलो तो। छठी मैया हो सुनीला ना अरजिया हमार, छठी मैया हो सुनीला ना अरजिया हमार, अरजी हमार आगे मरजी तोहार, अरजी हमार आगे मरजी तोहार, ए सूरुज मल सुनीला ना अरजिया हमार, ए सूरुज मल सुनीला ना अरजिया हमार, छठी मैया हो सुनीला ना अरजिया हमार, छठी मैया हो सुनीला ना अरजिया हमार। का होई गए अम्मा, काहे मुँह लटकाए है? अरे दुलहिन, हमरे खेतवा में से पता नहीं के उखिया तूड़ तूड़ के लेके चला जात है, खेतवा बिड़र होइ गवा है। तू तो जनते है अम्मा, छठ पूजा के टाइम चलत बा, ताक तुक जेही पावत है उहे लेके चला जात है। कितना बढ़िया बात कह दी दुलहिन कि छठ पूजा के टाइम चलत बा, जेही देखी ताक तुक के उखिया लेके तूड़ के लेके चला जाई। ई नाय बनता जाए खेतवा रखाई। अरे अम्मा, हम खेतवा रखावे जाइब तो गेहुआ के पीसी? हमें छठ पूजा नहीं मनावे के बा? ई ना दुलहिन, सब तोहरे चलते होत बा। अगर सबेरे साँझ जाके तनी खेतवा में झाँक अउतू, तो इतना उखिया चोरी ना होत है। घरा में हमरे और कौनो काम ना रहते जौन खेतवा में झाँके जाइब? काहे ना तुही खेतवा में झाँक के चली अउतू? एक सबेरे से उठ के कितना काम करत है, घर लीपे पोते देखत है, गेहूं पीसत है और ऊपर से कहत है खेतवा में जाके झाँकी आओ। आपन कमवा तो गिनाए दिहू, हम का बैठ के हई? हमहू तो गे रहे बजरिया छठ पूजा के सामान लावे। जब जानत है अम्मा घर में छठ पूजा है तो केकरे उतना टाइम बा जा खेतवा रखवाली करी? तो आपन खेतवा का हम देखत भरे मुजरे देब? यही आई दुइ ठो गन्ना लेके चला जाई, यही के भीतर टाइम निकाल के पूजो करे के होई, खेतवा रखवाली करे के होई। चलो खेतवा में देखि आई तोहार उखिया के तोड़ के लेके चला गवा, कहीं तोहरे शक के बीमारी ना न है। चलो यही लागे तुहे खेतवा देखावत है, देखबू ना तो भौचक्की रह जाबू, केतना खेतवा हमार बिड़र होइ गवा। अरे हाँ अम्मा, ई तो सहिए में खेतवा बिड़र होइ गवा। केतना गहिन रहा हमार खेतवा, एक एक ठू, एक एक ठू कइके लइके चला गइन, आज देखो बिड़र होइ गए। ई कुल ना तोहरे चलते होत बा। का हमरे ऊपर झूठवा इल्जाम लगावत है? का हमरे चलते होत बा? गउँवा के मेहरारुअन के संगे तोहार उठना बैठना तो हइये है। अरे छठ पूजा के नाव लइके माँगे हुइहें उखिया, दइ दिए होबू। अरे अम्मा, सबके घरे छठ पूजा होत बा, का सब तोहरे ही खेतवा में से उखिया लेके गए हैं? बजरिया से खरीद के लेके नहीं गए बा? और हम आपन खेतवा अपने उजाड़ी, उ हम सिखाए ना है अम्मा कि बिना पैसा केहू के आपन ऊख दे देई। लेकिन जौन ई भय बा ना, तोहरे ही नाते भय बा। एक बतिया हमार सुन ले दुलहिन, चलो वही उखिया खेतवा में लुकाए के भीतरा बैठा जाए। देखी थे के चोरावे आवत बा, मेहरारू है कि मरद है। और जहाँ उखिया चोरावत पकड़ पाए, उन्हें ऐसन लतियाइब, ऐसन लतियाइब कि हमरे खेतवा में से उखिया चोराई भुलाए जइहें। अरे छठ पूजवा में अगर उखिया लागी तो खरीद के लेके आवे, का करे चोराए के लेके जाथिन। चलो दुलहिन जल्दी से लुकाए जावा जाए, देखी थे के आवत है चोरी करे। अरे जीजी, काहे ना हाली हाली चलती हो? ऐसन लागत बा जैसे तोहरे गोड़ा में जाँता बान्हा बा कि चल नाहीं पावत है। देख छोटकी, तोरे कहे के चक्कर में त उखिया लावे चलत है, अगर पकड़ाने तो ओकर जिम्मेदार तैं होइबे। हाँ? का हो जीजी, बाहरी मनई से तू इतना डेरात हिउ, तोहर पुलपुली काँपे लागत है, खाली घर ही में लड़ाई जानत हिउ। उ ये हमारे कि जौन काम हमें कहियो नाय करे के पड़ा, तोहरे चलते उहो करे के पड़त बा। तो जिंदगी में कहियो तोहरे देवरानी रही है? जब आए ही तब ना कमवा करवावत है। अब चलो जल्दी, घरा में औरो काम करे के पड़ा बा। देखत है जीजी, केतना मोट मोट उखिया बा। उ तो हम देखते है, ले उखिया तूड़। अरे जीजी, आज उखिया तू तूड़ो, हम तो बहुत बार तूड़े है। और कौन चीज का डर बा तुहे? हम तो हई तोहरे साथे। हाँ? अरे छोटकी, रहिया भर ते कहत आए है कि खट से हम तूड़ी लइके भागी उखिया, अब यहाँ आके कहत है हम उखिया तूड़ी। अरे जीजी, हमार गिद्ध के आँख है, दूर दूर तक देखत है के आवत बा कि ना आवत बा। तू उखिया तूड़ो ना, तू दूर दूर तक नाहीं देख पइबू। अच्छा, उखिया तूड़े तो जात है, जैसे केउ आई हमें बताए तैं। कौन वाला उखिया तूड़ी छोटकी? ई वाला तूड़ी? हाँ जीजी, उहे वाला उखिया तूड़ लो, एक साथे तीन चार ठो तूड़ो। अच्छा, इहे हमरे खेतवा में के उखिया तूड़त है? अरे मोरी माई रे माई, ई बुढ़िया कहाँ से आई गई हैं? अरे भाग जल्दी, नहीं जीजी के तहूँ लतियाई जइबे। का रे चोट्टिनिया, तोर इतनी बड़ी हिम्मत, रोज हमरे खेते में से ऊख चोरा के लेके जाते? हाँ? अरे नाही चाची, हम तोहरे खेतवा में रोज गन्नवा चोरावे ना आइब। एक तो चोरियो करत है, दूसरे सीना जोरियो करत है, बेशरम की नाईं हंसत है। अरे मोरी माई रे माई, अरे बपई रे बपई, अरे बचाओ ई बुढ़िया से, देखो हमें कितना मारत बाय। अरे छोटकी, कहाँ भागे रे, बचाओ ई बुढ़िया से हमें। अरे दुल्हनिया कहाँ है रे, जल्दी आओ, देख चोट्टिनिया पकड़े है। जीजी के अगर बचावे जाई थे तो यहाँ हम लतियाई जाइब, अब अगर घर में जाई तो अम्मा हमें लतियइहैं। हे छठ माई, तू ही आए हमरे जीजी के बचाओ, तोरई लिए तो गन्नवा चोरावे आए रहे हैं। का भय अम्मा, इहे है चोट्टिनिया जेका तू पकड़े है उ? अरे देखत का है दुल्हनिया, पकड़ के एकर लतियाओ, चोरी कर छोड़ा दे एकर। अब रहाय दो अम्मा, बहुत लतियाई दिया गए। तनी इनके मुँहा देखी तो केकरे घर के पतोह हैं। का रे चोटिनिया, तै केकरे घर के पतोह है? तनी आपन मुँह देखाव तो। हाँ? अरे अम्मा, ई तो बड़की जिज्जी हैं। इन्हें सब बड़की जिज्जी के नाव से जानत है। इनके कौन पैसा कमी बा जौन हमरे खेते में ऊख चोरावे आहिन? का हो जिज्जी, कैसे तू हमरे खेतवा में ऊखिया चोरावे चली आयु? अरे बहिनी, हम ना आवत रहे, हमार देवरनिया जबरदस्ती हमें पकड़ के लइके आए है। छठ पूजवा खातिर हम ऊखिया गए रहे भुलाए लावे के, तो देवरनिये हमें लइके आए तोहरे खेतवा में। चोरी के ऊख से कहीं छठ पूजा होत है? बजरिया जाए तू ऊखिया नाहीं ले सकी रही है? अरे चाची, बजरिया गए रहे, सब समनवा लइके आवे, खाली ऊखिए भुलाए गे। अब ओतनी दूर के जाए ऊखिया लावे, तो हमार देवरनिया कही चलो ई बगलिया खेतवा में ऊख बा, दुइ चार ठो तूड़ के लइके चला आवा जाए। अरे चाची, हम चोरावे के नियत से ना आए रहे, हमरे घर में कोनो मनसेधू लावे वाला है ना, यही से आए है। कहबू तो तुहें पैसा दे देब। और ऊखिया कौनो चूहे खातिर ना ले जात रहे, हम तो छठ पूजा खातिर लेके जात हई। अरे चाची, जिज्जी ठीके कहत हइन, छठ पूजा के लिए हम लोग आए रहे ऊख आने। ई बेचारी तो अउतो ना रहिन, डेरात रहिन है। हमही कहे चलो दुइ चार ठो तूड़ के लेके चला आवा जाए। अच्छा, तो तू ही चोरावे खातिर आए रही अपने जेठान के लइके? ई बेचारी के जब मार खात देखू तो अपना लुकाए गयू। जाए दो अम्मा, जब छठ पूजा के लिए ऊख लेवे आइन, दुइ चार ठो इन्हें दे दो। मनई के ना रहता तो दे देत है। चाची, आज ऊखिया दे दो, तोहरे खेतवा में कहियो चोरी करे ना आइब। पैसवा ना होई, हम जिज्जी के हथवा से भेजवाए देब। इतना लतियाई गए, हम आवे वाली ना है। तुहें पैसवा देक होई, तुही आयु देवे।